बनिया है। हाँ बाबा। तोहरे बस में ना है ना। अरे हाँ बाबा, ये तो हमहू रोज सोची बाबा, हमार मेहरुआ कैसे बतलात बाबा। हाँ। अरे बाबा, और बताओ बाबा, और बताओ। ओकर ड्यूटी गदेला है? हाँ बाबा, हाँ बाबा। गदेला ताय ना है। अरे नाही बाबा, गदेलवा हम आए हैं की। ना है ना यार, ई लकीर दिखावत या पूरी। तू हाथ कौन दिखावत आप? गिर गई ओढ़नी गन्ना के। बाबा, भये बाबा, बाबा। चुप, चुप, अब तपस्या है बाबा। अरे हम आपन समझते लागत है तगड़ा बाबा वाते। ए बाबा! बाबा! हाँ बच्चा। केकरे तपस्या में बाटे इतनी देर से? बोलावत ही, सुनत नाहीं है। बच्चा, हम अंतर्यामी ही। हाँ बाबा। मंत्रधारी। चुप, चुप, बच्चा। शराप दे देबे जान ले। कहाँ हुआ? अच्छा। बाबा देख ले, बाबा इतना तेज बोला। बताइए क्या समस्या है तुम लोगों की? बाबा हमार का बताई, देखता कुछ हमार पेट वो बहुत पिरात है, हमार बियाहवा करावे वाला लगल क्या? बियाहवा? हाँ। शादी करना चाहते हो? हाँ, हाँ। बीबी लाना चाहते हो? हाँ, हाँ। रुको, अभी देखता। बाबा, बाबा। हाँ। बियाहवा ना होता का बात है क्या? तेरे ड्यूटी गदेला है। अरे बियाहवा ना हो बाबा, किसी गदेला होइए। ढोंगी बाबा लागत है। हाँ यार, बाबा बना है का? कौन हथवा दे आई? दाहिना हाथ दे बाबा। बाबा दे यार। अरे बाबा ले आप। पैसा के तोरे बहुत कमी है। हाँ बाबा। हाँ? हाँ। तोहरे पैसा पिछवारे मुँह। कहाँ? बाद में तोका बताउब अकेले। कहे तो यह बगली सुने। ठीक है? बाबा कुछ सोचे था? नहीं। 30 तारीख का तार शादी है। बाबा फिर नेवतो तू दे बराती चले। हाँ, नेवता दे, आप पंडितों में रहबे, हम दिक्कत ना ले। हाँ। हमका नहीं तो ना देबे। हाँ। यार, सहबाला बनबे तू। इनका कुछ न बनाया। हाँ बाबा। हाँ, का सहबाला न बनाया। बाबा फिर हमको नेवता न दे ना, जब इनका नेवता न दिया, पड़ोसी तो है। हाँ बाबा। इनका नेवता न दिया। इनका घर अपने टेंट न लगवावत है। तू न लगवा दे, खेते में लगवा ले, ठीक है ना, हमरे घरे लगवा ली है। ठीक है बाबा, तोरे घरे लगवा ली। हलवाई दिक्कत न ले, हृदय राम हलवाई है, कोई दिक्कत न रहे। हाँ बाबा, ठीक। हाँ, और पैसा जौन है, हाँ। हिसाब से खर्चा करा, बहुत ज्यादा खर्चा करता है तू। अरे बाबा, का बताई, दिमागे ना काम करता है बहुत। नहीं, आराम से हिसाब से खर्चा करा, ठीक है? हाँ बाबा। हाँ, और तोका हम कुछ पैसा देते ही, हाँ बाबा। एका अपने जहाँ वो है, हाँ बाबा। तिजोरी, हाँ, हाँ। हुआँ रख दे, पैसा के प्राप्ति होई। ठीक, ठीक बाबा। ठीक है? हियाँ ला देखी का है। देखो। तोहरे मेहरारू है? बाबा का करबे, चुन्नू मुन्नू है, अबे पेपर देता ही आज के। भाई लकीर तो एकदम दोनों जुड़ी है। होए फिर भाई। का सदिया क्या नहीं तू ना द्या? शादी वादी करबे ना भाई, हम कहाँ नहीं दे। हम शक्तिमानी है, एक जान ले, भोंक देबे त्रिशूल तोरे। हम शादी ना करी बाबा। शादी ना क्या? बच्चा, ये हमारा त्रिशूल पकड़ा तू। हाँ बाबा। पकड़े रहे, बताई। ए बाबा, त्रिशूल तो एकदम तगड़ी है यार। हाँ बच्चा। ठीक है। बच्चा, तू हमका त्रिशूल दे, हमार दक्षिणा दे, तू चला। बाबा, दक्षिणवा हाथ में लेके उधार वाला कर देता है। ठीक है, उधार है, रहा दे। ना बाबा, ले, ले, ले। लाओ, दक्षिणा दे दे हमका ना। उधारी 101। जो सबसे बड़ी नोट हो, वो जल्दी निकाला, हमका लेट होता, हमका जाए क्या है? हाँ। सही बाबा, हम? हाँ, तू चला। जातरा बाजारे लई। देखा लैला, हाथे में पहिने रहा। इही जौने हाथे में पहिने हा, वही हाथे में लिखे है, वही से पास हो जाबे तू, हमारा आशीर्वाद रहे। बाबा, डायरी में लिख लेते हैं अब। हम बाद में लिख लेबे, तू चला, हम बाद में देखत है। गन्ना के खेत, ए राजा सुन ला तोहरा। स्थान ग्रहण करी, बताइए। ओम नमः शिवाय, शिवाय, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। बाबा। ओम नमः शिवाय। बाबा। हाँ। हमार तबीयत डाउन है, देखा था। का भा है? बहुत कमजोरी है। यार, तू मोटान चलावता, कहता कमजोरी है। कहाँ यार बाबा, देखबे। पहले हाथ से कुछ धरे बताई। बोल रहे थे। जल्दी धरा। ले। यार, तू 10 रुपया में देखाओ बे। अरे बाबा, और उधार चल, चला। चला, ठीक है। हाथ दे जल्दी। तोरे पीलिया की शिकायत यह है। पीलिया की शिकायत होगी बाबा? हाँ। समझा? बाबा रे, हाँ। बाबा, हम बहुत परेशान हैं बाबा। हटो यार तुम। हमार देखा बाबा। का भा है? अरे बाबा, जौन है ना, हमरे घर में बहुत परेशानी है। देखा बाबा, बहुत जल्दी देख के बताओ बाबा। तोरे की एको आदमी मुंदा कहा का? अरे नाही बाबा, नाही। जहाँ तू पहुड़त है, जहाँ खटिया है, है, हाँ बाबा। ओकर नीचे आदमी मुंदा कहा? अरे बाबा, आप तो अंतर्यामी हैं बाबा। तो का भा बाबा? ओका हटवा दे, दूसरी जगह कइ दे, ठीक है? हाँ बाबा, या तो तू जमीन हटा ले, दूसर ले ले, ओका बेच डावा। हाँ बाबा, हाँ। ठीक है? और तहार मेहरारू जौन है, हाँ बाबा। तोहरे बस में ना ने। अरे हाँ बाबा, ये तो हमहू रोज सोची बाबा, हमार मेहरुआ कैसे बतलात बाबा। हाँ। अरे बाबा, और बताओ बाबा, और बताओ। ओकर दू ठी गदेला है? हाँ बाबा, हाँ बाबा। गदेला ताय ना है। अरे नाही बाबा, गदेलवा हमार हैं की। ना है ना यार, ई लकीर देखावत है पूरी। तू हाथ कौन देखावत है, पहले बताओ। बाबा, दहिना हाथ है। तो लकीर एकदम साक्षात ही है। बाबा, वो दहिना ना हो बाबा। बात है, बीच में ना बोला, तू बैठा रहा बस, भाई तो देखा तई। ठीक है, ठीक। बाबा, देख के और बताओ बाबा। भभूत देत ही। हाँ बाबा। ये खाए ले है। हाँ बाबा। और अपने मेहरारू का खवा जा। हाँ बाबा। केथा में? केथा में? खाना में। हाँ बाबा। और एकदम तोरे बस में हो जाए। अरे बाबा, हम ये चाहते रहे बाबा। दक्षिणा निकाला। अरे बाबा, दक्षिणवा ना रहन है, उधार लिख ले, हमरे खिए तो बहिया वहीं दक्षिणवा दे दे। चला भाई, हम लिखवा ली तू उधार। हाँ, हाँ। 500 रुपया भया है। हाँ बाबा, चल रही बाबा, नमस्ते। हाँ, चला। बाबा, हमारी घर। तोका दवाई लिख के देते ही हम, अबहीं लिख देबे, घरे आया तो। भभूतिया दे दे कौनो होए तो। ले पकड़ा भभूति, एका खा लेबे, तार पेट दूर हो जाए। ठीक है। हम और चलती आगे दूसरे जगह जाके है, ठीक है? ठीक है। हाँ, जय बाबा गुरु गोरखनाथ। आई लोढ़नी गन्ना के खेत, ए राजा सुन ला। बाबा। हाँ। जो हमका पिछली बार ये भभूति दिहे रहे ना, हाँ, हाँ। हमार घर दुआर सब बेच दिहे। तू बेच दे, हाँ? हाँ, सब नाश हुई गया हमारे। हाथ दिखावा। ले। का भभूति तोरे लगे ना ना? कहाँ बा? तोरे पड़ोसी के लगे है। पड़ोसी? पड़ोसी तो अमीर हो गया है, तू गरीब हो गया है। पड़ोसी मा चुरा ली? हाँ, मगर झगड़ा ना किया जाए, प्रेम से मांग ले, वो गौखा के लगे रखे हैं। और आजकल हमार पढ़ाई में मन ना लागत है। मन लागे तो है। हाँ। हाँ। लागे? भभूति ले ले बस तू उनसे। हाँ, ठीक है? हाँ, चला। तोहरा के चुमा दे तुम्हें। के हुआ बच्चा? हाँ भैया। राहुल के घर ही है यार? हाँ भाई, ये है। कहाँ है राहुल? घर में है भैया। रुका, जाते देखी थे। क्या देखा था? राहुल, ए राहुल। के आया हो तू आइगा? बाबा अघोरीनाथ। कहाँ के आया अघोरी बघोरी चला आया? अरे ता कोनो गाड़ी वाड़ी बेकार है का? तोहका कैसे पता बाबा? हम अंतर्यामी हैं, यहाँ पहुँच जाए थे। अरे बाबा, तू ही ना हुआ मिला रहे, हाँ का बाबा? हाँ। हम तोरे लगा करे का बाबा? हाँ, हाँ, हाँ। अरे हाँ बाबा, बताओ बाबा। गाड़ी का भा है तोरे? गलती होइ गया है बाबा, जौन कुछ होए माफ करे बाबा। हाँ, आराम से नाम लेकर आ हमारा। हाँ बाबा। गाड़ी चलो दिखाओ हमको। ये यार बाबा, स्टार्ट ना होती है। गाड़ी निकाला बाहर। हाँ बाबा, निकाला तो ही बाबा। बैठा गाड़ी पे। हाँ बाबा। एका किक मारा। अरे बाबा, ये तो झटका मारत ही आए हो। रुका देखी तो। हाँ बाबा, देखा तो। चला। बाबा, हाँ? ऐसा है तू ठेला तो एका। हम? हाँ। रुका। तुलिया बाबा वहीं खड़ा कइ दे। हाँ, खड़ा कइ दिया का भाई, आओ बच्चा ले जाए। हाँ, हाँ बाबा, हाँ। हाँ बाबा, हाँ, स्टार्ट हो गया बाबा। हाँ? बाबा, स्टार्ट होत रहा, एक दाईं और धक्को देते तो। बाबा, हाँ? कोशिश करत है, मगर होत नाहीं ना। तोरे पसीना छोड़ दे। हाँ यार, गर्मी इतनी है ना। हाँ। बच्चा, अब हम का चलाइ द्या? हाँ बाबा। बच्चा देखा, हाँ बाबा। गाड़ी कैसे स्टार्ट करी थे? हाँ बाबा, ठेली? हाँ बच्चा, ठेला। ए बच्चा। हाँ बाबा। ए पकड़ बच्चा। का बाबा? चला पहुँच ना गई बच्चा, एका बतावा ना, रुका। देखा बाबा। हाँ। ई गेरवा आगे मुला गे। हाँ। एमे ज्यादा कुछ करे के बा ना। हाँ। क्लच दबाई लिहा, हाँ। गियर लगाई छोड़ दे, स्टार्ट होइ जाए। हाँ। हाँ। बच्चा पीछे पकड़े रहा मगर। हाँ, हाँ बाबा, पकड़े रहा, टेंशन नहीं। बच्चा, स्टार्ट होइ जाए। हाँ बाबा, स्टार्ट हो गए। स्टार्ट होइ जाए। चला। ए बच्चा।